आलू, माई बन के सुते जात हू, बहुत जल्दी चला। देखा, ढेर का बोलू जिन तो हमसे बहुत बुरा होई। हमसे बहुत बुरा केउ ना होई। हाँ। अबे तोहमें पता ना हमरे बारे में, ठीक है? तू मोबाइल रात भर चलावलू तो हम तो कुछ बोलबे ना करी। देना हमरे बारे में। रात के तो देखत ना, ई रात भर तो लेके चलावा, तू पता नहीं का करत। देखले रात भर के देख। हम ना देखी, तुम देखे रहे तोके। चला। हमें और केउ कह दे, और का राती का सब देखा यहाँ, बूढ़ा बुढ़ऊ कह दे, और बूढ़ा बुढ़ऊ सूत जाता है। का हमें केउ ना कहा? उठल है, देखत ही रात भर मोबाइल चलावत नहीं, हम चलाते जलन होता। वैसे तू जरत हमार मोबाइल दा, नहीं तो भगवान दे ना मोबाइल, ज्यादा लगू तो लोढ़ा देखा दे, ए लोढ़ा जो हो। तोरे हमरा कन दही ना जमा हो। दही ना जमा तबे कहत कूच के देखा दे। कूच के देखा दे, कूच के देखा दे, कपड़ा फोड़ दे, अपना दिया जाए, बता दे, रिस तरिया दे। तार जो ना, और अथुआ टिटिरी भर जातू ना, तो और टिटिरी कर तू बस फाइस ना भर जाता हूँ, ठीक है? कुछ खाए के आऊ तब बोला, एक घंटा अंदर चला गया। तो चार थरिया खा लू ना। हम चार थरिया रोटी तोय कर देबू, चार थरिया खा के बैठ जाबू। बनाई देबू ना? वैसे जरत रहा, वैसे मोबाइल चला, मोबाइल चला। ना दे मोबाइल, कह दे ना दे तो ना दे। कह दे। मोबाइल दे दे तब हमसे बुरा कोई है ना, बहुत जल्दी बकरी चल के चारा कुछ ना करब, कुछ करबा ना करब। और मोबाइल लेबू? मोबाइल दे दे तो ऐसे तो करब, तूड़ी जाइबू। ऐठा वैसन की निपुर जाबू अबे। जितने जीव ना उतने बोले, बहुत बड़की बड़की हाँके बदे। अच्छा, अच्छा, वो तो के पटकाई, के ना पटकाई तो समझ में आ जाए। कहत बताई दे। बता का, बस मार करन तो जीता, काम धंधा तो करे के ना। दुपहरिया मोबाइल हम चला आलू आज अथुआ बन के, तो आलू हमार अथुआ बने। तोहार ज्यादा मन बढ़ गया। तोहरो ज्यादा मन बढ़ गला। कहत बताई दे तो हम। बतावा। अबे ना समझ में आवता का? नहीं, ना समझ में आवता, ना समझ में आवता। ज्यादा तनी बच्ची मोबाइल पकड़ते इनके हम बताई, मोबाइल चलाइए, भतार चोदे इनके बतावत ही। बता चोदे करिए, करे जवाब काट। हम बता भगवान जरा। अरे, अरे, जितने परान ना उतने ज्यादा बोली। हट जा। गगवा दाब के मारी नहीं, यो जा ले, नहीं शांत रहा। मरबू ना जे भूत बरल ऐसन चबान चाबब ना समझ में आ जाए। एको ओझा ना मिलियन। ओझा बहुत हमें हाँ, मिलियन। चल के बनारस में बैठा जैसे चाबू वैसे तहूँ के चाब दे, रतिया के। अरे, अरे, ज्यादा बोलिया। गोड़वा तो कुल बांध के एकदम निपोर देबे से, समझू? कुल दही दूध जितना रहता मंठा खा के भैंस बनिया। काहे के? हाँ। गऊ है, अनारे जूस पी के आऊ है। तोरे भतारे कमाई खाया का? भतारे काहे ना जिया? तोरे भतारे खाया, हम अपने भतारे खा। ऊखी जूस पी के आवा। तोर भतार दे रहा रुपया कमाई खाया। और का? हाँ, कै रुपया दे रहा है? बुढ़ऊ दे ना तबे। हाँ, बुढ़ऊ ने बुढ़ा क्या ना दे रहा? रतिया बुढ़ऊ चुमा दे रहा अपने रतिया बुढ़ऊ चुमा दे तबे बुढ़ऊ दे ले। देख ले, देख ले, देख ले, देख ले, चुमा दे तही दे, तही। ता दे ले तबे, समझी? हमका इंसान मत लगा, तो हमसे बुरा के नहीं? तोसे बुरा के है? समझ में आ गया? शर्म कर, समझी? तय शर्म कर, तय शर्म कर, तय कर, तय। ज्यादा लगू ना तैसे बात। ज्यादा बोली आवत है, ना बोली तू ही फायदा उठावत हो, हाँ? ना बोली तू ही फायदा उठा। चल बैठा तो टूट जाबू, एकदम निपुर जाबू। कहाँ रे, चल जो, चल जो, नहीं तो हम भगवान। कहाँ जाई? कहाँ जाई तनी बता? गऊ ऊखी के रस कुल पी के आवत हूँ, तबो ना आत हुआ भैल। अरे उठ रे मैया, परनवा गयल हो मैया, अरे परनवा देखा गए, चल ना जाए। जात है अब हमसे दोबारा लगू। अरे कहाँ गयल लद्दी का भाई, मार दो। दाब के मारी नहीं बाप, हमसे दोबारा लगू जी नहीं, नहीं, अरे उठा पटक मारी जाबू। यो जान है, हम जात है ये। भगवान जाने नहीं ना मार के गइल ले मजर मारे मारे, मार ना ले रे बाबा। भैंसिया चाप चाप सोई रहत है, अपने रात भर मोबाइल चलावत है। जब से बियाह भवा, तब से इन्हने घरे में किचाहिन करे हइन। हमार घर कुशल से रह न पावता। रोज डेली मूड़ कपार, मूड़ कपार, कतौ मोबाइल चलावे बिदा, कतौ खाना बनवाए बिदा, लड़ाई जरूर करिहन। एक रोटी हम कुशल से खाई ना पावत हई, इन्हन चलते घर दुआरे हम रह ना पावत हई। दिन रात हम परेशान हई, जान ले। हम इन्हन चलते दिन रात परेशान, हम जनते ना रहे, न हम बियाह न कहते, न कुजात हई नी। बियाह कराई के, कह के हम फंस गए सरवा को। बहुत बड़ी गलती करे हम। कहो भैया, कैसे यहाँ बैठल है? का करबे त बैठा है ते? काहे यहाँ बैठल है आइ के? ते का करबे बैठा है, बताओ, अपने घर दुआरे बैठा है हम। अरे तब पूछा थिला कहाँ का करे बैठल है? हम कतौ जाई, कतौ आई, कतौ बैठी, तू बुजुर्ग के है हाँ पूछे वाला? अरे भैया है, पूछब ना। भैया है, तू भैया का करबो भैया है ते? अरे पूछ ली, कैसे हन, कैसे ना हन? नहीं ते, कैसे हन, कैसे ना हन? हाँ, तो हन। ते हमार पूरा कह देबे? काहे ना? मेहरारू रोज झगड़ा घरे करत हई। केकर? अरे हमरे मूड़ कपार करे हई। सुन ली भौजियो एम करत रहने। अरे भौजियो करिन तबे त बवलिए भा बाटे, लेकिन तै बियाह मत करे। काहे? वैसे के, जिए को कहते त बियाह मत करे। अरे बियाह न करत त कैसे आगे बढ़ी? आगे बढ़ी ना त जो अपन काम कर, हम जैसे अपन काम करे, बियाह तै मत करे। ठीक बा? ठीक। हाँ, जो तब। ससुर नहीं त आई गया नहीं है, भैया का विपतिया बा, भैया विपतिया पूरा करे आयन है। गुजरा कहे नहीं त बियाह करबो त हम मालूम चल जाए का विपतिया हो भैया के। जा।